हम जौन आ शादी कइले है कोर्ट मैरिज। हम सबे ना रहे हैं। तोसी सबसे बियाह करबे यार, तू सब करबे हमसी? मैं तो खराब है। हम करबे, दवा दे रही है ना तो मर जाबू इधर। हम का बता देता हूँ। ठीक है, सही है, गोर ये है ना। भाग जा, हट जा यहाँ से। सब अपने अपने मन को होइ जात हैं। कहा तही? कहा जाऊँ, कहा था? बैठा, चरियो सींच द्या। अच्छा, गोरू जैठ यहाँ ना, सबको बेच द्या, समझ गयो कि ना? तो बेच ना द्या का, हमका बतावत हा, हमहिन करी? हमहिन करी, मतलब कौनो काम होए, एक जने यहाँ उनके पता ना, काल 9 बजे घरे से निकरा हैं, हाँ, अबे तक हमसे भेंट ना भया है। हम कहा दही गाहक का तो जरूरी नहीं है, आए हैं नजदीक तो आए हैं संझवा कहीं। कै बजे आए हैं? आए हैं तो लेट आए हैं, खाए के सोई गए हैं, तब का तो चला गाहक का। सबेरे के निकरा है 9 बजे के, रात का ही आए हैं, हाँ? ये मतलब आ कि हम कहा था पढ़त लिखत हैं, लेट लपेट का तो होबे के नहीं है। फार्म भरे गए रहे हैं, समझो? काहे नहीं अकेले यहाँ का फार्म भरे करू मनई नहीं ना। वो भीड़ ना लाग रहा तो। ना विश्वास रहा, साथे चला जावा करा। अरे, तुहिन से तो हम हारे ही। हमहिन से हारा है। तुहिन से हारा ही, और बाकी कुछ ना है। तो चला जावा करा साथे साथे। अबहीं कहाँ बाटे? बतावा तो वही कहाँ का तो सब रह गए हैं। बस इहे घूमे। सींच जाए कि ना सींचे, वो काम का बतावा। अबहीं अइहें तो कह दू जइहें सींचिहें। समझ गयो कि ना? हमहिन का अटक के मरे कि ना, जा अपनी ऐसी की तैसी में। रह दे, जिन मरा अटक के छोड़ दे, सब बेच दे, का करे क्या है? तो बेच नहीं दे तू, हमका का ताव दे तू, हैं? हमका का ताव दे तू? चिल्लात हाँ, चिल्लात नहीं हम। कहाँ गए रहे हैं? वो तो कतो कामेन धंधा से गा, हाँ, वो फ्री जौन अटे। हाँ। बाबू हो। काम खतम हो गया है और कल से अब अंते काम हेरे के है। कतो बातचीत ना के है? बातचीत राम जोर लड़के करे ही। हाँ। हाँ, ई हमारा 4 बजे आज काम हम खतम करके छुट्टी हो गई। चलो, ठीक है। हाँ। पैसा तो जो कल कहा था, देख का करी बतावा। तो चला, जब कल देइहें तो कल सही, कौनो बात ना है। चरी सींचे के है। ये का होता है? हिया यार, हम कहा था एक चीज हमें ना समझ में आवत। काल 9 बजे के निकरा है प्रताप आए, और ओकरे बाद ये रात का ही कै बजे आए, हमका ना पता। आए ना अपन खाए, कहत यहाँ सोई गए छते पर, ओकरे बाद अबहीं पूछत ही कहाँ हाँ, तो कहत यहाँ का दिन कहाँ गा हाँ। देखा बाबू, हम बोल दे तो खराब लागे, ऐसी बड़ी ज्यादा कुछ न बोलब, लेकिन बोल देत ही। तो घरे तो कुछ काम करे के चाही। हम ही कहत ही, हमहू पढ़त लिखत रहे हैं, तो हमहू हर कमवा करत रहे हैं। हम कहत ही फारम भरे बा, तू सबे काहे बिना अपने चीजिए ओटत है उ है। ले फिर रहाई जा, कहिए पढ़ाई लिखाई सब बंद करे, चले ये खेती बाड़ी करे और दुइ भाई जिया लिया। अरे हम कहत ही फारम भरे, हम एका ना कहत ही फारम भरत हन 1 घंटा, 2 घंटा, रात बिरात, काहे कि जो जमाना खराब चलता है, केहू कुछ बोल दे तो अम्मा हम हाथ ना पकड़ पाऊ, क्योंकि कमान के चला है युग में। चुप रहा यार। हम कहते जब वो सही है, के का बोल दे। हाँ, चला ठीक है, तू सही है, वो सही हाँ, सही है ये। हम सबे सब तो गलत है वो ना? कहते है, दिमाग का सोच मुंह से पकड़ लेबू, समझ जाओ कि नहीं? और ढेर खोपड़ी पे चढ़ाओ, ठीक ना है ना? से कैसे दुइ पैसा कमावा जाता है परिवार, लेकिन अरे यार, हमार कहे के मतलब है कि कम से कम जौन ते अब चरी सींचे के हम ही नहीं, हम बियाह आई। हाँ? हम सींच ले, परेशान न हो जाए। अरे यार, एको काम जौन ते नहीं न कि छुई ले तनी के। अरे पढ़त रहा तो ई कौनो उ बात ना बाटे। कहो। हाँ। काल तू 9 बजे के निकरा, हाँ, हाँ। कै बजे आया? घड़ी देख के ना आया, लेकिन हाँ, 7-8 बजत रहा। ओकरे बाद संझक तो मुलाकात ना भय, सबेरे से तोहार पता ना है कहाँ घूमत हा, हाँ? अब फरमवा भर्या? हाँ, हाँ, फरमवा भर दी। अरे घरे कुछ काम कर लेवा करा, पढ़ाई के साथे साथे। इतना ना है ना कि तू सिर्फ पढ़ाई पे हुआ, घरे काम एको न करब्या। बाबू, एक चीज तोसी हम और कहवइये रहे। हाँ, जौन कहा चाहता हम जानत ही। अब कहिए अब हियाँ ना पढ़बे, अब हम लखनऊ, बनारस, दिल्ली में पढ़े जाबे, ये कहिए। हम बतावत ही ना, हियाँ रहिए तो काम करे के पड़े भाई इनका, हैं? तो कामे न बिना ई सब कुछ ना आया है। हम सब जानत ही, ठीक है? शांत रहा यार। हाँ, मन ना लागत अरे, है। तो कहा ही देना, का कहा था, हाँ? बाबू, हम सब जानत ही। बाबू हो। हाँ। हम जौन आ शादी कर ले, कोर्ट मैरिज। Court marriage? हाँ, कोर्ट मैरिज। अरे, तू का बोलत है? तोका कुछ ज्ञान है कि नहीं एतक बारे में? बिना ज्ञान है खोई के बा यार, ज्ञान हो। अब ले बाबू, ले, अब पढ़ावा, अब फारम भरवावा। बतवइया रहे, पहिले न हम कहे, पहिले बतावे के मतलब आ दिक्कत होई। अब ले, अपने मन खूब करा। अरे मारा नाक कटाई दे है तू, भाई है तू। कौन नाक कट के बियाह शादी करे में यार? हे भगवान, का सोचे रहे, का कर डालें। हम सबे ना रहे हैं। तोसी सबसे बियाह करबे यार, तू सब करबे हमसी? दिमाग तो खराब है। हाँ, दिमाग खराब हो गया है। हैं? शादी बियाह कैला दिमाग खराब रहे। शादी बियाह मामूली बात के है? अपने मन काम करता तू, है? चुप रहा। ये लीपे पे लाग हा। हमका कतो मुँह दिखावे लाए ना रखवैया है ये। गाँव देश समाज का कहे अरे चले मर बतावा। तू। बोले कि नहीं, हाँ, ये निकल जाएगा तमाचा जी। हम मारब ना, तो मुँह भरता हो जाए हरामखोर। देखू, फार्म भरता है ये, ये यार फार्म भरे यार। फार्म भरता है। गोयन कोर्ट मैरिज कर आए हैं। हाँ, तो बहुत कौन अच्छा काम। हम कहाँ कहीं सब मर गए रहन, तो के रहन ना आए। अरे, तो वहाँ का हम कहा, हम तो कहे ना आग मारी क्या? कैसे पूछी क्या है, चाहे आए जे करे हैं, उनसे पूछे, वो कहीं करा, तो करे है। हम कहाँ कहीं घर में बनावे, हाँ, पूछ पाया तू? मारा, मार ले। पटा लेता है तू हमारे। अरे, एकदम से बेलज्जा यहाँ तोरे। तो शादी बियाह ना हो, तू लड़को रह दिया। अरे, कौनो चीज समझा करा, मूड हमार खराब है, खराब जिन अपन जात बिरादरी है कहाँ? अपना बिरादरी है, तू सब तो जात बिरादरी हियाँ बनाई गए है, तू फालतू परेशान। एक दिन बताया क्यों से? बतावत तही, अब बता दीन। अब न फॉर्म भरबे? सब भरब का, पढ़ाइए लिखाइए बंद। हो ये तू है, तू पढ़ चुका। हाँ, ठीक है। अब पढ़ चुका तू, समझ गया कि ना? हाँ, ठीक है भाई। अब कभी कहाँ लेके ओकर रहबे? घरा में और का? जंगले में रहा, घर हमरे कमरा में रहा। केस तो है कमरा यार, अरे बाबू घर के आज तो है यार। हम तो पकड़ चाह तो। 5 दिन से काम कर जा। बाबू से पूछा, हाँ? हाँ। बाबू से पूछा, हाँ? होई के बाबू गलती मान ले, होई के। हम गलती मान लेब रे? अरे हम मतलब हड़बड़ी में निकलत, हम मान लेब गलती, बस बात खत्म। अब तू हमरे आँखी के आगे से हट जा बस। का हो? इनका हियाँ से लाइक चली जा। अरे यार, तू उल्टा बोल बे। नहीं भाई, बहुत अनर्थ हो जाए का, बता देते हैं। अरे हम का का सपना देखे रहे रे। चुप रहो। तोरे बियाह खातिर आए। चुप रहो, लागी ही अरिया बकरिया के मनइया भाई। अरे सोचे रहे छोटवार भाई शादी करबे, बैंड बाजा करबे, डीजे करबे, हैं? मारा लीप देहा तू। अब हुड़ुक बजवा दे। चुप रह जा, चिल्लात हा, तू रोज चार मनई और जाना है। अब हुड़ुक बजवा दे। वो तो नालायक, निकलिन के वो नालायक एकदम। सब तोहरिन वजह से होता है। तो हमरे पीछे पता नहीं, हम काहे पीछे ना है। बाबू। बाबू। दौड़ी, दौड़ी रहे ई बाबू। पकड़े बिना हरामखोर। बाबू, अरे नाक कटिए। अब गाँव देश में मुँह दिखावे लायक का अरे यार, शांति रहा यार, दिमाग जिन हमारा खराब करा, बता देता ही। कहूँगा तो वाले, अब इनसे पूछिए हम कौन जवाब दे भगवान। बस, बिना मतलब वाली फालतू बात जिन करा। का अम्मा, का होता है? कुछ ना है भवा, कान पारे सुनत रहा तू का भवा? जा पूछ ले वहीं बैठा है का भवा? अब जाते बबुआ से पूछब ना, बताओ तो। मार नीचे पानी सब माटी मिला बाबू, का भवा? काहे बोलत हा तू सब इतना? कतो झगड़ा होई के का? झगड़ा ना, जौन होई के तौन केहू ना के रहा। समझ गयो कि ना? अरे का भा? अब का बताई का भवा? और का भवा? कोर्ट मैरिज करा ले हैं। अरे मोरी माई रे। हाँ। ल्या। कब भवा ई सब? हमका सबका तो पता ही नहीं कुछ। का तो का पता रहे? काल का रहन फार्म भरे ना, 1000 रुपयो हमसे ले रहन है। वही खातिर ले रहन, हमका लागत है। ये फार्म ओरम न भरे होइहैं। कोर्टवा में लाग होए फीस, हमसे पूछे हम बताई। तो गजब नाक कटवा लेहन भैया, अब का होई हम सोचत का हई। होए का? ए जौन एक जनी बाटी उनके बहुत पक्ष लेथी ना। अरे अम्मा हरदम हमका बोलत रहिन, कहिन अबकी जौन हमार रहे, वो हमरे मन का रहे पतो। तू करिया कलूटी कौनो किरिया क नहीं है। हाँ, तब वो आए इनके बुकवा मीजे चमसुरे का, समझू? चमसुरे के इनके बुकवा मीजे तीनों टमिया, तू काबर परेशान यहाँ? एतना बाबू न दुलार करे के चाही मुला, अब नाक तो कटवाए देहन, पूरा गाँव भरे में का होए? का होए? चुप रहो। जाए दे, अम्मा के मुँह ना बहुत चलत है, खूब डंडा डावत रहिन हमरे हमेशा, अब डंडा इनके डाए उ हमका लागत चुप ही रहा, कहा तही हम काहे बरे तू इतना बिना मतलब को परेशान यहाँ? चुप रहो। परेशान का वही, गाँव देश में जाब कहिहैं तोहार देवरवा ऐसे करे बा, यही बिना हमहू परेशान ही। का हम घरे में ना आए ही? जा चुप मार के घरे जा, जा। बात सही दिमाग जिन खराब बाबू करे। जानता है। कतौ बोले लाए रहबे अब? सही अटे। कतौ बात होत रहे, चली आओ, आनी मुँह कई के। हम 4-5 दिन तो कामे न जाब, तोका बता अरे यार, हम कहत ही चुप रहत जाबे कि न चुप रहत जाबे? हे, कौन जवाब देबे? हे देखा, 4-5 दिन में जाना ही मिट जाए, जौन कहे हैं ना, पूरा जिंदगी ये ना मिटे, समझे कि नहीं? तैं इनका समझाइ द्या, केहू से बिना मतलब के कुछ जिन बोलिए बाबू, चाहिए, समझा? एक चीज तोका बताओ दी, बात एकदम सही कहत है। एक बार अगर कलंक लग गए ना, तो जिंदगी भर लगा रहत ही। एका तुहू जानता है, हमहू जानते ही। अरे, हम का बताई? बतावा, हम मामा बतला रहे हैं इनकी खातिर आए, हेरत हैं लड़की, दहेज अच्छा देवाई, लेकिन यह आता है, जेका लिया के इहे कोर्ट मैरिज कराए हैं, का पाए हुई हैं, कुछ पाए हुई हैं? पहुड़े बिना एटी खटिया तक का नसीब ना होए बाबू, हम बता देते ही। जा यार, अब हमारा दिमाग खराब है, हट जा, अब हम अकेल छोड़ दे हमका, बस अकेल छोड़ दे। दिमाग खराब हो गया है, गाँव निकला मुश्किल हो गई। अरे दादी, सहेली बुला रही ना, वहीं से आ गया रही। सहेली किहाँ गए रहो, कई दिन जाबू? कहाँ गए रहो कल? कहूँ नहीं भैया। हम कहते इतना रात में आओ हो, हाँ। कुछ बताई? ना, कुछ ना करना, सहेली किहाँ गए। हम कहते, हाँ। सहेली के दिनम जाई जात ना, तू का करत रहो इतना टाइम पे? अरे लेट हो गया तहीं से। और लौंडो के रहन है? कौन लौंडा? झूठ ना बोला, सही से बता दिया, सब पता है हमका। के रहन हो? और दादी दिखाए ना वीडियो ना। हाँ, हाँ। देखो ना। अच्छा। के रहन पता, पहले बताओ, के रहन है? कहाँ गए हो? कौन लौंडा भैया, हमका ना पता कुछ। कहती सही से बताए द्या, हाथ ना उठाए हम आए। वही औरहिया में हम का देखने हैं वीडियो। कुछ नहीं जानी, अपने बाप को फोन लगा दे। हमका नहीं पता भैया। चला। फिर हम कहती दिमाग ना खराब कर, हम कहती सही से बताए द्या के रहन हो। अब कहाँ गए हो इतना रात में, काहे लौट के आऊ हो? अब हमारा दिमाग जिन खराब करा, ठीक है कि नहीं? का दिमाग खराब कर दी, देखत है दादी। हाँ, अब इनका दिमाग ना कल ना खराब हो तो अब खराब हो भैया हो। हाँ। अपने बाबू को फोन लगा दे, मई अप्रैल जिन लखन। हाँ। ई दिवाली की छुट्टी हो आई, इनका बियाह कर दे। और सही बात ये है, का करे इतना इंतजार करे, हम कहते चला। इनका हम ना रखब। बदनामी अलग से हो रहा है, कौनो चीज उल्टा सीधा हो जाता हो। शादी ब्याह के बाद थोड़ा हम कर लेंगे। हैं? हाँ। हाँ, हम कर लेंगे शादी ब्याह। तो जहाँ करे का कहत है ई? कहत है, शादी ब्याह छोड़ा, हम अपन कर ले। करे हमरा के बगिया में जौन देख रहा, वो सही रहा ना, इनके साथ हम शादी करेंगे। अच्छा। देखा। तब का बहाना मरू जाबे। हाँ। ई गजब दादी, का घोर के पिया दे बाऊ ए का? और का जानी का पे बा, अमृत पियाए से खात हो का? हैं? और को तोहरे रहे आगे पीछे कि उहे एक नजरे देखान है। वही देखान है। और ना, ना। ना। न भाई, न बाप, सब तो मोन लियो। जो नकिया थोड़ा सा बची रहे दादी, हो जान ला कटाए लिही सी। कटा के ले गए। तो सब जितना बरबरा के बरबरा, अब हम शादी कर लें तो कर ले। है देखा दादी। हाँ भैया, जबरा चोर से नहीं माला गा, उहे निहात के है यहाँ। का बतावे? लाजो, लाजो, हम दुलारते रह गए। अच्छा, दुलार दिखा दी। समझ ना, बस बतावा, मतलब, 4 दिन के प्यार बतावा, इतना, मतलब, बचपन पूरा सब कुछ एकदम माटी मिला दी। सब माटी में मिल गया। बचपन का प्यार माटी में गा, काल का प्यार आज अमर हो गया। का बतावे, हमें कुछ समझ ना आवत है। बाबू के लगे हम कह देते, अब आई हैं बाबू, इनका समझइहैं भाई, अब हाँ, तो कुछ भी बोला, अब जब से बाबू ना आए, तब कुछ भी कर। बता दे दी उनका फोन करके एक बार, हाँ, कुछ हाँ, जरूरी काम है, जल्दी चला आवा। हाँ, हाँ। एक बात। हम पहले बाबू लगे फोन कर देते ही। हाँ, सारी बात वो कर दी भाई, अब हम ना संभार पाऊब अब कुछ। जब कहते हमको कहूँ कुछ बोले मर जाब, पता ना का घोर के पिया दे भाई, लोग 4 दिन के प्यार। दिमाग खराब कर दे भाई, इस लड़की के का बतावे। सोचे ना अच्छी करता। बाबू नमस्ते। और ठीक है, ड्यूटी पे है का? हाँ, हाँ, ड्यूटी जाता ही। बाबू, एक ठी बहुत जरूरी बात बतावे के रहन है। का बा, बतावा? अरे जान ला, अब आपका अर्जेंट में घरे आवे पड़े। बतिया का होई, बताओ क्या? अरे का बताई, बिट्टी नाक कटा ली, जान ला, कोर्ट मैरिज कर ली। हाँ, कोर्ट मैरिज कर ली एक लड़का से है। के? बिट्टी। अरे राम हो, का कह दे थी? अरे दिमाग खराब है। बुद्धि भ्रष्ट हो गया है का? अरे कहत यह है बाबू, फोन पे सारी बात ना ठीक है, आप घर चला आवा, सारी बात ही होए, बहुत बात हो गई, जान लिया। ठीक है, ठीक है। हम कैसे भी करके घरे पहुँचे। हाँ ठीक है बाबू, आवा, सारी बात ही होए, ठीक है। ठीक, ठीक। नमस्ते बाबू। चलो ठीक है, बता दे। अब आवत हाँ बाबू, नहीं तो बतलाइए भाई, हम तो ना बताओ, कहत यह है, हमका केहू कुछ बोले, बताओ, मर जाब हम। मर गए होती तब तो नीके रहा, ये आदमी तो न देखी। दिमाग खराब है सिंह दादी। भैया हो। हाँ दादी। चला खा ले। दादी, खाब का, भूख पियास सब मर गया है, अलग खाब अपना हम। चला का को खा ले हो, जौन हो के है तौन कह के बैठ। का हरामखोर का ना इतना जौन सोचे रहे इतना शौक से, छोटवार मोटवार बेटवा या पढ़त लिखत, अच्छे से बियाह करवे के शौक से, लेकिन ई ना सारे शौक माटी में मिलाए देहे बा। इस लड़किया, हाँ, दिमाग खराब कर देहे हैं। अरे अम्मा जाती है खाना वाना बनवे का, छोटकई पतोहिया बड़ी। बोलू जिन। हम तो कहते ही डाल दे रसिया, सवेरे सवेरे चूरी जा। हम कहते ज्यादा मुँह जिन को, मारो तो दो तमाचा खींच के। बहुत लोग लाग गए तो करना, बहुत बोलत गए अब। जब पूछत ही अम्मा का भवा, त अम्मा कहती है, "तू कान पारे रहत हू, कान का जब बहरवा होता है तो सुनाए ना।" हम कहते कौनो नीक बात के जौन बताई दी तो का? अरे अबे तक तो नीक करत रहा, आज कैसे नीक बात ना करता है भैया? जान तो नाक कटा के तो चला आइन। तोहार मुँह ना जैसे तख्ती पोत दिहिस, जैसे पहले मनई तख्तिया पोतत रहन कज्जी लगाए के ना, वही तरह पोता है। हम कहते तो का लोग लाग के का तो का खुशी होई के बोले भी नहीं है। हम दबा दे रही है ना तो मर जाबू ही खाई। हम ये बता देता हूँ। हमका खुशी ना है ना, अबे तक कहत रहू कलूटी, कलूटी। हम सबे रद्दी रहे हैं, अब ठीक है, सही है, गोर ये है ना। अरे भाग जा, हट जाइए तो। क्या कहे, कहे के चले जाइए, कह दी। आ जाइए, बकते करे बे। बकते वाली बात ना, ना जौन करे यहाँ ना, उहे बतावत है, बहुत दुलार रहन है। फारम भरत रहन ना, खूब पैसा दे के हम कहते बोलत तो हम वही। फारमवा लेके मतलब ये मौका रखत रहो कि इनका बोली नहीं, हट गया। बहुत दिमाग खराब है। फारमवा लेके घरे चला आए ना। जा दिया कि डंडू मेरे मुँह में डाल दिया, हम पूछत हूँ। अब गोरखुआ बेटौना गोरकई पतोहिया लेके आवत है, खुदे डंडुआ डाए, अबे तक डंडुआ हमरे डावत रहू ना, अब डवावे के समय आइगे डंडुआ। हम कहा था चुप होइ जा, ठीक है? चुप तो है ये है, हम चुप हमेशा रहे। हिम्मत ना कि हमरे मुँह में डंडा रहे, तू कहे कि डावत रहू ना हमरे मुँह में डंडा। बस करा, अब हम तो बियाह के आए रहे, उ तो कोर्ट मैरिज करके लेके आवत बा। अब ओकर दुलार अलगे रहे। मतलब तोका अब लो लाग गए है, खूब गावा कुल चली जा। हमका गावे के ना है ना, खुदे मुँह चोरा चोरा चलबू। ये तो कहत हूँ। गावे कौन जरूरत हम कहत हई, हम चोरा के लब का तू जान तो बताओ। तोहर ना तोहरे मुँह ना करी पता ना है। अरे, अब खूब दुलारे तू कहे रहू, हम तो कह दे दुलारे कोई कहे रही, वही जाने। हमारे तो खुदे देखता जब से आए ना रख के है बाटी हाँ, तो जा तू जिन जाऊ। जा, जो हम झेल ले, ठीक है, जा। का बा, इनका तो ये चिल्लाहट होत है। अब तो तोका मौका मिला है ना बोले के, ही बना या बोलत है। हमका मौका ना मिला, मौका तो है बेटुआ दे है, हम अरे का हुआ? वो तो बेटुआ नालायक मार निखरिन गया। शांत रह जा, इनका का होता, पहले ही बतावा। इनका मुँह बंद कर लिया, इनका लोय लाग गया है ना। हमका कौन लोय लाग है? कहत यहाँ तोरे मुँह में डंडवा डाल देब हमका। अन्नासै। अब तू का कहू? हम कहे लकड़ी तोड़त हिया, हम सोचे रसिया चुरवे जात हिया, उहे कहे अम्मा रसिया चुरवे जात हिया का? तू काहे परेशान हिया? हम तुम तो सारी जिंदगी से इनका खराब लागत है। हम कहते मनवा जब ज्यादा जिन बोला। हाँ, का ठीक है? सही बोल देती है, हो तो। ना, ये कहा तो ये मुँह ज्यादा चलता है। हाँ, मुँह ना चलता, जिन बोल रहे थे, कहत ही। हाँ, जिन बोल। हाँ, ये बोली बोलत यहाँ रसिया चुरवे जात हिया। अरे, अबे तक कबो नहीं लकड़ी तोड़त रहू, उहे होते मान देखे लकड़ी तोड़े लागू, उहे हमरे समझ में। हम कहत है जिन चिल्ला, तू हिन सबे जनवा देबू का? ये अल्लाह की है, आई। हैं? एका रोक ले। चारों गौना वाले लखत हैं। हम बोलबे न करब, हम खराब है। हाँ, तो जिन बोला। जिन बोला करा करा, अम्मा हो, हाथ जोड़ते ही शांत रहा तनिके, शांत रहा। जिया ही दे, कहा जिया नहीं, नहीं कहा घर दुआर छोड़ चला जाई कतो। हम कहते हाँ। वो तो हर मेहरिये जोड़ी है ना, वो अल्लाह की है, ये बोली बोलत के चार मने सुनत आई। समझ गया? हमरे मुँह से आवाज एको निकरी ही। वो कुल जनवावत गया है। हम कहत है, हम तो जीव अजीरन हो गया, एकदम परेशान का हो गई बा, हमार ना हो गई बा ना, काहे ना नीक काम करके आए हैं। खराब कर दे हैं। बहेरवा की चिल्लाता। पागल बना देता है एकदम से। प्रताप, प्रताप तो और नीक निकल गए। कहत ही? का बा? केस भौजी मार बार बार आती हैं। ये जोन कह के आया है। हियाँ के आ चिल्लात रहबे तक वही आ चिल्लात ही, मनोज आए रहे ने। मारे नकिया तो मैं कटाई लिया है ना। कौन नाक कट गया? शादी बियाह में कौन नाक कट गया? चिल्लात तो बता भौजैया। उनका सबको मानसिकता खराब है, चिल्लाए दे। अच्छा कर देखी फोटोइया के, ले जा फोटोइया। बात है ये, ले देख ले लेकिन। हम कहत हई केथा लाए बाई, हैं? का भया है? इतनी पातर छीतर जी, जो टांग के साथ कौन काम करे ही तो है आए। अरे अम्मा, जनतू ना, जब मांगी में सेंधुर बने तब अच्छा लागे। हम कहत हई ऐसे नीक लड़की देख के करी, समझे तू, लेकिन पगलाई गया का इनका देख के, ओकलो भाई गया। अरे तो हमहू पसंद हो के चाही, तू सब अपने पसंद करबू, बीते के हमरे साथे है कि तोहरे? हाँ, तोहरे साथे बीते के है। चिल्लाए दे, इनका सबका काम है या चिल्लाए। अरे तू जौन कइ लेहे है ना, तोहार बाप जिए न देंगे, इहे जान ले, कौन मुँह देखाइए कतऊ? तो मुँह जिन देखावे ना, उनका ज्यादा मुँह में बहु का भा है मुँह में। देखी कहाँ लगी तू रहा से, जा। तोहका सबका पता नहीं का। हमका तो ज्ञान हुआ है, यहाँ कमाई के लइके, बड़ी नीक सुंदरी ब्याहू। तोड़बो ना करब अब।